पिल्लू भैया, हाँ। कौन चीज आ भैया? ई दवाई है। का करबा इसका? पानी मार। केथम पानी मरबा? ना तो। गाड़ी धोबा? सही में? चल कोई दिखावा कैसे धोबा। इतना बढ़िया जुगाड़ लगाए बाटे, लाइनिंग ना जरूरत बा, ना मोटरे के जरूरत बाटे, आराम से बाइक अपन धोई देत बाटे। अब 40-50 रुपये बचाव लेही, देख रहे यार। का हो, बोलबा कुछ? क्या बोली है? अरे, जेका गाड़ी ओड़ी धोआ को बोलाई कि नहीं? बोलावा। फ्री में धोबू, पैसे लेबे? नहीं, पैसा नहीं। पैसे ना लेबे? नहीं। चार्ज वार्ज नहीं होते ही? चार्ज होत नहीं। तब किसी चार्ज करत है? मशीन बा ना। अच्छा बा? हाँ। या देखा भैया, कितना फ्रेश धोवत बा गाड़ी, वाह। हाँ? तो भैया जाई हम। अरे कुछ बोल दे। अब का बोली भैया, ई कैसे चाय पानी अच्छा बताई। अच्छा, कुछ नाश्ता पानी की है? अब नहीं। कहिए होए? वही बनत बा। अबे बनत बा? अरे होए भैया बनउआ। 9 बजे जात बा। 10-11 बजे करबा का? नहीं, बनी है। अच्छा, तब जा कुछ नाश्ता पानी ले, बड़ा मेहनत।